अइसन कर, यहाँ घर में जितना जल्दी हो सके निकल जाए, यहाँ घर में तोर कौनो रिश्ता नाहीं बाटे। अरे दीदी, हम तोहार का नुकसान जवान लड़ोगी हमसे? अरे दीदी, बताई का? निकल यहाँ से, अरे निकल, भैया, काहे मारत, निकल। हम कहाँ जाऊँ? बहू, अरे बहू, तू तो हमार बतिया रच के सुनबे नाहीं करतू। बोलाउब एहर त जाबू ओहर, फोने में हरदम लगी रहत हू। हे देखा बुढ़ऊ, शांति से बैठा रहा, जवन काम होई ने, वही महारानी के करे के, हमरे लगे इतना समय नाहीं बाटे। आई है। आई है बड़ी। हमारा बुढ़ाई बेकार है सरवा। इनसे कहा तो सुनबे न करिहीं, उनका कही तो वो पूजे पाठ से न खाली पइहीं। अच्छा रुक जाओ, नहीं बोलाई, देखी सुनथिन। अरे दुलहिन, ए छोटकी दुलहिनिया। ओम जय लक्ष्मी माता, मैया जय लक्ष्मी माता। बहू। तुमको अरे छोटकी। हाँ बाबू, आवत है। का है बाबू? का बताई पतोह, तू तो जब से आई हऊ, हरदम पूजा पाठ, हरदम पूजा पाठ। देख के तोहे हमका बहुत रिस लागई, लेकिन तू तो एकदम लक्ष्मी निकलू हो। अच्छा, ई बताओ बिटिया, केकर पूजा करत रहू? हम त माता रानी के पूजा करित बाबू। केथा बरे बोलाए, कौनो काम रहा का? हमका एक लोटा पानी दे दे, तू पी ले। और हाँ, कुछ दिन बरे हम जाते ही हरिद्वार। ठीक बा बाबू, सब अपन रह जाए। ठीक बाबू, ले आवत है। ला बाबू, पानी पी ला, यूं दाना चबाए ना, रास्ता में चबाए ला, और अपन ध्यान रखा, अच्छे सीधे जाया आराम से। ठीक पतोह, जात है, तू सब अपन ख्याल रखा जाए। बनी रहा पतोह, बनी रहा। उखड़ू जिन। चली बाबू गए ना, माता रानी के पूजा कर ले जल्दी से। ओम जय लक्ष्मी माता, मैया जय लक्ष्मी माता, तुमको निस दिन सेवत, मैया जी को निस दिन सेवत। इनका ममियऊ के दिन भर पूजे पाठ करही, करे तो का कौनो काम धाम नाहीं बे, कमवा के करी? अरे दीदी, पूरा कमवा त हम करी थे, कुछ तोहूँ कइ लेवा करा। तनिक टाइम निकाल भगवान पूजा करे में का जात बा? हमसे जबान जिन लड़ाओ समझू, भतार भीख मांग के देत बाटे, ये पूजा पाठ मुड़ावत हू। आवे दे आज हमरे उनका, बिना तोहे अलगवाए छोड़ब ना, अब तू अलगे ही रहबू। ठीक बा दीदी, चाहे जवन करत तोहार मर्जी। चुरा लिया मंदिरवा से कमवा चना। हाय मेरी जान, हाय मेरी प्राण प्यारी। आओ, बैठो, बैठो, बैठो। और बताओ, कैसे रहा? ठीक है, यही तोहार बहुत याद आवा, हमार मन नहीं लगा, एकदम भाग ही आए। हाँ। सही कहत ह, अगर तू हमें खुश देखे चाहत ह, त अपने भिखारी भाई और ओकरे मेहरारू के अलग कइ तबे हम यहाँ घरे में रहबै। ई तो छोटी सी बात है हो, ओका त हम आज का आज अलग कइ देब, समझू? तू बैठा रह आराम से। भैया प्रणाम। ऐसन कर, यहाँ घर में जितना जल्दी हो सके निकल जाए, यहाँ घर में तोर कौनो रिश्ता नाहीं बाटे। अरे दीदी, हम तोहार का नुकसान जवान लड़ोगी हमसे? अरे दीदी, बताई का? निकल यहाँ से, अरे निकल, भैया, काहे मारत, निकल। हम कहाँ जाऊँ? निकल जाओ हियाँ, दिखाओ जिन भिखारी कहीं की। हे भगवान, कौने कसूर से दीदी भैया हमका बाहरे निकाल दिए। अब कहाँ जाई हम भगवान? हाय मेरे राजा, बड़ा नीक लागत है। ऐसे करा, हाँ। चला चाय बनाओ, पिया जाए दोनों जने। अब यहाँ घरे में आनंद ही आनंद बा। चला, चला। हे भगवान, कहाँ जाई हम? हमरे पति लगे कैसे संदेश पहुँचे? हमरे कुछ समझ में नाहीं आवत भगवान, कहाँ जाई? हमरे बहुत तेज भूख लाग बा, वह एक घर देखात बा, चलते ही मांगे कुछ मिल जात कि नाहीं खाए के। के बा भैया, के बा बाबू, कुछ हमका खाए के दे दे। के बा भैया? के है हो? भैया, हमरे भूख लागल, कुछ खाए के दे दे। बतावा, तोहार हाथ गोड़ सही बे, और तू भीख मांगत है? भैया, मजबूरी है। तोहरे जैसन ढकोसला बहुत जना ऐसे करत है। जाए के अच्छे से कमा खा, ठीक बे? भाग यहाँ से, तोरे जैसन रोज बहुत आवत हैं, भाग यहाँ से। भगवान तोहर भला करे भैया। ए भैया, ए बाबू, ए मलकिन, कुछ लियावा दे दे खाए के। 3 दिन से कुछ खाए नाही मलकिन, बहुत तेज भूख लाग बा। भगवान तोहर भला करे, लड़के बच्चे खुश रहे मलकिन। 3 दिन से हम भूखा रहे, हमें खाए कुछ जुगाड़ होई के बा। चलते एका खाए के अपन हम भूख मिटाई ले। बच्चा, कई दिन से भूखा है, कुछ खाए मिल जाए? बाबा, बड़ी मुश्किल से हमें खातिर मिला रहा, आप ही खाए लें। सुना। हाँ। अब तक घरे रहे गुजारा बा नाई। हाँ। हम जाते हैं परदेस, तू अपन घर दुआर देखा। ठीक बा, जा। हाँ। अब तो हो गए, पूरा घरे राज करबे। आज से 9 दिन के नवरात्र लग जाए, चली केहू खिया कुछ मांग के खाई लेई, बहुत तेज भूख लाग बा। हे भैया, के बा हे बिट्टी, कुछ दे दे, फलहार उलहार खाई लेई, भूखी यही। ला, माता रानी खूब आगे बढ़वाई तुमका, खूब पढ़ा लिखा। चली नहीं बैठ के खाई लेई, कुछ खाए नाहीं गई। हरिओम बच्ची। प्रणाम बाबा। बच्ची, बहुत दिन से भूखा है, कुछ खाए मिल जाए का? हे भगवान, कितना मांगे के बाद मिला। ला बाबा। भगवान तोहरे खूब धन दौलत दे, जेकर जैसे नियत रहत वैसे रहबो करत। हे मालकिन, 2 दिन से भूखा ही, कुछ खाई दे दे। इतनी बड़ी शरीर लेके भीख मांगत है, तोरे अचकुल शरम लागत है, कमाई नहीं खा सकते? रस तो का हम बताई, जाता ही नहीं यहाँ से। जेकर जैसे नियत, ओकर वैसे बरकत। जा, आज से तोहार सर्वनाश है। जा यहाँ से जल्दी। आ, यहाँ भीख मांगे, खाए माफ है।